जा मोटकी, तहूँ जवनी बाटी नैहरे जाति बाटी, लेकिन तो तोर मुँह गोलगप्पा अस फुलल बाय, कान का हरदम तोर बिगड़ल रहाला। देखा झिनकुआ के पापा, हमसे ज्यादा तू बोल्या त मती, ज्यादा चुलबुलई कर्या मती हमसे। अब मुँह फुलाए के खड़ी रहबी, चलबो करबी? हम साइकिल से ना जाबे, कहनी गौवा में से केहू गाड़ी मांग ले, लेकिन तो तोहरे समझ में आवे कहाँ से? देख भाई मोटकी, हमार काम ना है मांगे जोंगे वाला, तहीं गई होती मांग ले आइल होती। तीसरे रोज नैहरे जाए के चाही त तुहे गाड़ी चाही, साइकिल से ना जाबू तू, लाज लग जाई। त काहे न दहेजवा मांग लेहलू अपने माई दादा से? जौन दहेजवा पवले बाटू वही से आवा जा, सन्न मार के मुँह न फुलावा। हम मांगे वाला काम हमार ना है, हम ना जाब केहू गाड़ी मांगे। हे भैया दे दे, हे बाबू दे द्या। अच्छा, ई हेलमेटवा कहाँ से मिली गया? हेलमेटवा तो बगैर मंगनी के आयल होई। एकदम से जोकर लगत है, जोकर। जा झिनकुआ पापा, का बतइबे करी तू, के साइकिल पे हेलमेट लगाई के जाला? ई सेफ्टी के नाते है, तैं ना जनबी मोटकी। मोदी कहत बाटे सब जने हेलमेट लगाए के चलत, हम हेलमेट लगौले बाटी तो तोके काहे जलन होती बाय? का बताई झिनकुआ पापा, तोहरे साथे हमरो मजाक बन जाई, तोहरे साइकिलिया बैठ के जाब तौ। आ साइकिलिया तो लइके के चलत का करे है, जब तुहे पैदल लियाई के आवे के बाय? आधी राह तो पैदल लियावत हमें चली आइला, साइकिल बैठइबे ना कइला। थोड़ी दूर पैदल चलबू त का सुखाई जाबू? सुखाई के लवाही ना होइ जाबू तू। हमार मेकअप खराब होत बा घाम लग के। चलू अच्छा, या बैठ, बैठ हुआ मोटकी। हम ना पीछे बैठबे। तब कहाँ बैठबी? हमार बतिया माना झिनकू पापा, हेलमेटवा हटा द्या, हेलमेटवा फेंक द्या। का चाहत बाटा, हमार नैहर में बड़ी बेइज्जती होए? जोकर लगा तू, सब हमार मजा कहि के लिए। हम हेलमेट हटाइब ना, हटाइब ना हम हेलमेट। तोर मन कहा बैठे को बैठ, नहीं तो रहाई दी, चलो इसे पैदल। चारी ओर सुनैली, चारी ओर सुनैली, जे आगे बैठ के चलावले तेही के जान जाला, और तैं तो पीछे बैठल रहबी, तैं तो बच जाबी। तैं तो चाहत ही कि हम मरि जाई, रातों दिन भगवान से मिन्नत भी करती होबी। हे झिनकुआ पापा, बैठा के लिया चले को लिया चला, नहीं तो हम जात बाटी घरे, हम जाब ना अब, अपने भैया के बलाई तब जाब हम गाड़ी से। चलू अच्छा, अब बैठू, बैठू। हम कहत है झिनकुआ पापा कि हम पीछे ना बैठबे। तब कहाँ बैठबी? डंडा पे आगे। पिछली दइया माई के सेवा तरनी पीछवा बैठल रही, मैं चिमोटी लेला, हरदम हरदम चिमोटी लेला, हम ना पीछे बैठबे। चलो अच्छा, आ बैठ, बैठ मोटकी, आओ डंडा पे बैठो, आओ, आओ बैठो, चलो तोके ले चली दन्न से। चला लेके अब। चांद के पार चलो, चांद के पार चलो, कर लो भरोसा एक बार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो। बारे मोटकी भैंसिया, हम ना देखत बाटी, सीकियस का बाटी, साइकिल हींचत लइके चलत है, तोके बैठाई त तोरे गाना आवत बा। देखा झिनकुआ पापा, अब कुछ बोल्या मती, कुछ बोल्या त मती। अब हम जब तोहे ना कहत बाटी गाड़ी ले आवा, गाड़ी ले आवा, गाड़ी पर हम लिया चलब, तो साइकिलिया बैठ के चलत बाटी, काहे लेके चलता साइकिलिया बैठाई के? तै अगवा डंडवा पे बैठ गइल बाटी, बताए तनी मोटी का होई कि हम कैसे चला पाइब? हम तोके पैदल बैठाई कब तक लइके चलाबे? जब तक मन कहा तब तक लेके चला, अब ले पैदल आवत रहला, खाली शौक के मारे सोह बस ले लहला साइकिलिया। जब तोरे गउँवा किनरवल पहुँच आयल होई त बैठाए के लियाए चलित न तोके। हाय अम्मा, हेलो। हाय, हाय अम्मा, हाय, अपने चौरहवा ले आइ गइल बाटी। का हमार अम्मा रहिया अम्मा निहारत है, त बैठ के दुआरिये पे निहार अम्मा निहार, बस आइ गइल हई। हाँ, हाँ, हमार झिनकुआ पप्पो हैं, झिनकुआ पप्पा उ लियाइ के आवत बाटे। बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया। का बताई बहिनी लोगन, हमार जब से हमरे मोटकी क हथवा मोबाइलिया आइ गइल बा, तब से खाली अपने अम्मा से हमरे घर के चुगलाई बतियौले से के फुरसत ही ना मिलत एक्को दाई। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, हाँ, बनौले रहे, खाना का जे भौजी से बनौले रही हैं, अम्मा बहुत दुबराए जात बाटी, का बतइबे करी अम्मा। खइले के बहुत तकलीफ है अम्मा, का बताई तोहसे। चला ठीक है अम्मा, अच्छा रखत बाटी, आई के तब घर बतियावत बाटी तोहसे। आज दखिना स्कूटी से घूम के बहुत मजा आइ गइल। ए दखिना बड़की जिज्जी के देखा। अरे ललकी जैसे बड़की जिज्जी कार्टून लागती है बैठ के साइकिल पे, आज का साइकिल पे बैठ के जाला। कवने हइन भतरा काटी पिछवा से हमें ताकी ताकी हंसती हिन, हमें कार्टून बनावती बाटी। तनकी देखी घूमी के तब। अच्छा, ई ललका दखिना भतार काटो गुन बा, हंसती हिन, हमें देख देख मजा लेती है। नाही बड़की जिज्जी, बड़कू जने के देख के बहुत हंसी आवती है, तू के देख के हंसी आवती बा। साइकिल पे हेलमेट लगाए के जाला। मनवरिया दहिजरा क नाती नहीं त मन करत बा तोके यहिया मार के गाड़ी देई। हमार जब तक बेइज्जती ना ललकी दखिनेस कराई लेते, तब तक तोके चैन ना मिलत। कब से कहत बाटी हेलमेट हटाई ले, हेलमेट हटाई ले। कहिया से ललकी की स्कूटी होई गई ये दादा रे दादा, स्कूटी से कुल चलती बाटी रहन। ये देख ले जवनेन के घरे साँझ ले तावा धिकावे भर के औकाती ना, वन्नोहन स्कूटी चलती हैं। अगर हम जानले होइत कि ललकी की स्कूटी बा त खड़े से तालमेल बैठाई होइत त हमहू के लियाए के चलत हमरे नैहरे। का करी, हमार नसीबिये फूटल बा, एकदम से हमरे नसीबिये में फूटा लगल बा, हम साइकिलिये से लिखल बा आवे जाए के। चला हो झिनकुआ पप्पा, तनिक टोपिया निकालत त हम टोपिया लगाई लेई, घाम लागत बा। एकदम से हमार मोटकी त हीरोइन लागत है, तोरे अगवा ऐश्वर्या राय फेल है। देखत है ललकी बड़की जिज्जी हमार कार्टून लगे लगनी, ऐसा नैहरे अपने जाइए, अब बतल रही हम कुकुरे न नोची नहीं बनरा वनरा ने। तब त बड़की जिज्जी के कुल नोची नहीं है त का भयल, तनकी मोटइया कम होई जाई। चांद वाला मुखड़ा लेके चलूं मैं बाजार में, पागल प्रेमी हो गया घायल मेरे प्यार में। भतार काटो नहीं तो चमकाए ला, हमें चमकाए ला, हमरो कौनो दिन आई, हमहू चमकाइब, ऐसे ना हमरो दिन रही हरदम। जाए दे मोटकी, जाए दे, नहीं बतिया ना सुन, जानत बाटी इन्हें गाँव भर का कुटनी है। आवा ए हमार बड़की जिज्जी, तोहू के बैठाए ले स्कूटिया पे। हे ललकी, तहू जवन बाटी बड़की जिज्जी आई के स्कूटिया बैठिया, टूट जाई स्कूटिया। जा भतार काटी जा तन्हने स्कूटी से, हमें साइकिलिए पे बहुत मजा आवती बा, हम जाबन करब तन्हने के साथे स्कूटी पे। चला हो दखिनौ, हमने का करत बाटी बड़की जिज्जी के साथवा। जान ले झिनकुआ पप्पा, एतना हमार जीव जरत बा तोहरे पर, एतना जीव जरत बा, मन करत तुहे का हम कहि देई, जानी ले एतना। बैठे बैठे एकदम से डंडवा गड़े लगले। बस ये वही वाली है, जानत बाटी, आवे वाली बाटी, अब रहा दे जाता थुआ करे के, अब सन्न मार के चलू जैसे, नहीं तो बकुरा उरो मचा ली है उन्होंने। तो हाँ झिनकुआ पप्पा, अब की तो साइकिल से चली चलत बाटी, अगली दाईं से साइकिल से हम ना जाब, चाहे जवन हो जाई, हमें गाड़ी चाही। एकदम से ललकी बड़की जिज्जी की मिर्ची लगी गई हम इनके बतिया पे। छोड़ा जाए द दहियो, जाए द मटकी के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।